कहाँ चला गा हो? लड़का देखा एक बात है जाके। हगंतुआ, ए हगंतुआ। का हाल है, गोड़ पर चिल्ला जा। अरे, बहुत ज्यादा बोले आवत था। चल, लड़का देखा था। चला। जाके घुमटा पकड़ बड़ा था, अरे कहाँ जात था वहाँ पे? अब चला। लेट होत है, साहब। क्या भाव? आ गया क्या? अरे, बैठाई ले चलबा त अपने। अब क्या भाव? बहुत दूर चले बा, आओ। अरे बाबू, बैठाई ले चलबा। अरे, बैठबा भाई। हाँ। अरे भैया, बैठ। रुक जा, रुक जा। बैठा। बैठा, बैठा, हाली से। चले? हाँ। बता। हाँ। बाप, देखो, आगे जावत है। हाँ, बार, बार। अब तो भैया लेट होता बहुत ज्यादा। भाई रे। ए काका, एकदम बड़ा अरे, तू कब आए रे? एकदम बड़ा हाँफा था। अरे, कुछ ना, कुर्सी लगा दे, कुर्सी लगा, बैठ, बैठ, बैठ। कहाँ जात है? काका। आए? बड़ा अमरूद, अमरूद लगा है, कोई देखा थे। हाँ, बच्ची लगाए अमरूद। खावा अमरूद। और एक के बाद टोकना दे, टोकना भाग, ए, भाग। अरे, काका, सुना बतिया। हाँ, बोल। बैठ जाई। हाँ, बैठ, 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 बैठ। कक्का हो। आए? सुने तू अपने लड़कवा के बियाह करा था। बियाह? हाँ। जोर से। नहीं बच्ची, नहीं, नहीं, नहीं। का कहा कक्का? कुछ नहीं। नहीं, कुछ कहा कक्का तुम? नहीं बच्ची, तो का कहा बच्ची? हाँ? तो कुछ ना कहा हम। ना कहा? ये हम बच्ची वाला क्या आते हैं सारे? कक्का हो? हाँ। सुना तो यार, देखवारी वाले आवत हैं, हाँ? तो कुर्सी उर्सी लगावत हैं। देखा तो दिखाई जाता। अरे तो लड़कवा के। हम लेकिन ना आते, ना आते। बताइबा ना। ना आते हैं। खियावे के मारा कहा था का? अरे नहीं। ते हमार लइका तो हम खियाई, ते हम खियाई, हम खियाई रे। अरे देखा। कक्का तू ऐसन काहे कहा था? हाँ, कुछ ना, कुछ ना, बताओ, का काम बताओ। अरे वह सुने तबे आए हम दौड़ के, नहीं जात रहे तीरे वहीं से देखे। हाँ। वहीं से देखे खड़ाई के। अच्छे। ऐसे कहीं देखे। हाँ। दू ठे मनई रहेन, हमका ही लगत रहे, आयन का देखवारी। हाँ, बच्ची आवे वाला हन। का भैया? अब तो वही रास्ता में हन। रास्ता में ना? ओके देखा कि ना, लंडुआ देखा कि ना है? लंडुआ? लइकवा के हमरे। अच्छा, जौन चुमरा भर वाला हाँ, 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 उहे। अरे, उही तार वही देखे पिछवनवा कानी का करत रहा। अरे, सागन कहाँ है? मिलते ना हो, और झंडू कहाँ चला गया? का जात ना? हाँ, जो, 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 हक, ये जो, जो, हक का। हाँ, क्या है तब? हाँ, जो, जो, जो। तनी बकायदे से काम में का बनवाए यार? बनवाए का, देखवारी अंदर मिठाई पियाई, पियाई भेजब की तो है? अच्छा, मिठाइयो खियाई दे। हाँ, खियाई दे। खियाई देना का, चला दे का। ठीक है, जो, जो, जो। चला, ठीक। जोर से। ए झंडुआ, झंडुआ रे। का बिया थे? अरे, गाल का काट है? कुछ ना बाबू। यहाँ आओ। का? अंडुआ कहाँ गए रे? अंडुआ कहानी कहाँ घूमा था? आय? कहा था ना? हाँ। हम शादी वादी ना करे। करे ना करी? हाँ। लड़के रे का सारू? हाँ, कहा था उसको माल पटाए ही और शादी ना करे, वैसे कहा था। माल पटाया? हाँ। देखवारी या तो करे? जाना थी, बहुत कहे ने, हाँ। अइबा ना करा। अइबा ना करल? हाँ। जो, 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 दे, कहाँ, जो? हाँ, जा। माल पटाए सर, लड़ुए रही हैं, कब तो माल चलेंगे पटाए। अरे, अरे भाई रे, हमार बाबू दूसरे शादी करवावत है, नवा मनवा मर जाए हमरे बिना। अरे, लंडुआ इतना रोवत ह, एकर बाऊ हेरत रहे। हे लंडू, तोर बाऊ हेरत है। देख सारे रे, हमार बाऊ का करिए हमने रे? हाँ? हमें का करिए? देखे वाला आल है। देखे वाला आल है? हम ना देखवाई। ओके, सारे तो छोड़ते। कौने के? अपने मलवा की। देख सारे, हम ओके कैसे छोड़ सकी थे? छोड़। ओके, छह जन्म तक हम प्यार करे रही, ये सतवाँ चलत है, ये प्यार कैले बस खत्म हो गया। है ना? वो आ जात है, मुँह से गोली खाए के मरा है, हम वो चलते मुँह से नहीं, गोली जा दे। ओके छोड़ दे यार। देख सारे, देख, देख, भाई बता, बदले हमें हाँ? छुड़वावत है? नहीं। हाँ। यहीं रहो। यहीं रहो, भाई, घर पे बैठा रहो। हाँ, चल। बैठ सारे, बैठ। चल। तब तोहार बाऊ वहीं चपवा करिए तुम्हें। हाँ, हमें नहीं चपिया है। हाँ। तो के चपिया है? हाँ, चल, देखे के चापत है। हम यहीं बैठा रहे। हाँ, चल। हम चलते, चलते। हम हमार मलवा आज हमें मिले मिले बुला रहे, लेकिन हमार बाबू कुल काम गड़बड़ा दिया। अच्छे, आज तोहार बाबू तुम्हें मलवा बताइए। अपने सरसोइया मिलत रहे, वो सरसोइया कटवाई दे। सही में? हाँ। हाँ, तो आज अइहैं, मलवा मिला देंगे। तो सारे कुछ उपाय बता, नहीं तो आज मिला दिए करे रे। नहीं, यहीं रहत है। सारे हमार हालत खराब होता है और गाँड़ फटी जात है। नहीं चली? नहीं भाई। बैठे रहो। तब तो और चलबे। नहीं, बैठे रहो, तब तक हमने बतिया जाए। हाँ। बाऊ जाए तो उधर से मेहमान कुल चला जाइए। हाँ, सही कहा थी। लड़कवा कहिए ने, आइता ही ना हम। हाँ, सही बात है। तब कहिए ने, हाँ। देखे न कहिए, बस चल देंगे कहिए, तोरे बाबू का डंडवो देंगे। हाँ, सही कहे। हाँ। चलिए बैठा। हाँ, चल। हाँ, चलिए। तब वो तोर बाऊ, तोर का कहिए? बहुत ऐसे बढ़िया। सदियों तो पाए होसे और ऐसे हम कह ले। हाँ। हाँ, तब का भाई डंडवो देंगे, चला। तो सारे बार बार डंडवा वाली बात मत करा कर, हमार कान फट जात है। हाँ, चल। चल, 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 तू आ जाए, सुन लेंगे।